अरे भाई, आईपीएल में भौजी के लगा 50 लाख का घाटा। यही की वजह से भौजी गई निकल घर दुआर छोड़ के। हमहू निकल ली नहीं, हमहू ही पेलाई गया। लागत है यार, आज 1.5 लाख का जुगाड़ बन जाए। हंसत है मैं चौचक्के। मजा आ जाए, पर 1.5 लाख अच्छी जीत जी। ई बताओ भैया। हाँ। तोहके हम कहाँ कहाँ हेरे, पूरा चौगिर्दा खेतारी में, गाँव देश में, घरे दुआरे। हाँ। आ तू हियाँ आए कोनौठे में का करत हया? अरे मैच देखत है। बताई बच्चा। हाँ। तोहरे भैया ना 10,000 पैसा लगाए हैं पूना से, हाँ। तो हम कहे कि जाई बच्चा के लेवाए के जाई बैंक से पैसा निकलवाए ले आई। हाँ। तैं चला चल। तनी रुक जा, तनी देर मैच देख ली, फंसा है। साले तू। चलते हैं। ई मैच वैच का जनी का तू देखत है? तू ना जानबू अबे हमें। काहे बच्चा, का बात यह बतावा हमका? दुनिया में हमें ड्रीम इलेवन में 3 करोड़ रुपये कमाता, पता नहीं आएगा। सही बच्चा? तौ का? बच्चा, हम कब से खड़ी है, कहा तई चला जल्दी निकलवा ले, तो ना सुनत हा। का बा बच्चा, मूड़ पिराइला का? तोरे चक्कर में 1.5 लाख रुपया में चला। कहाँ चला गा? हार ही गया। कैसे एहमा तू हार गया? कैसे बताए तो कैसे हार गया? हम ना जाने बच्चा, बताओ तो 1.5 लाख रुपया पाए कहाँ, आए कहाँ से? यहीं बैठे बैठे तो 1.5 लाख रुपया चला गवा। हमका तई बता दे, तू हमरे बहुत उलझन होती है। चला छोड़ा जाए, चला तो हम पैसा निकलवाए दी। ए बच्चा, हम ऐसे न जावे, हमका तू बता दे, तू 1.5 लाख कहाँ से पाया? अरे, हमें ऐसे आवत जात रहा 1.5 लाख रुपया। कैसे आवत जात रहा था? अरे, हमें हार जीत होत रहा था ना। ए बच्चा, हमहू के बताई दा, जैसे हार जीत होत रहा, तो हमहू का जनी खेली, हमरो 1.5-2 लाख रुपया आ जाए। ठीक है, बता देते खेलू। हाँ, तो कैसे खेला जात है, बतावा? तो सब कुछ मतलब कि अकाउंट चालू है सब कुछ? हाँ, एकदम ओके है। सब कुछ? हाँ, हाँ, सब पूरा। चला फिर हम ज्वाइन करवा दी तो है सब चीज। एहमे? हाँ। ना बाबा, ना कहूँ हमार पैसा ले लेता। अरे ऐसे कैसे पैसा तो है ले लेबे? अकाउंट से पैसा हमरे निकलवाबा त ना तू? ना, हम कहाँ निकलवाब तो है पैसा? चला ठीक है, बतावा फिर हमका तू। जी तू घबरा ना। हाँ। तोहार पैसा कटी ओटी ना। हाँ। जब तू पैसा तोरे अकाउंट में रही, जब तू मतलब ढिलबू तबे कटी। हाँ, हाँ, ई बात सही है। नहीं ना कटी। तो जैसे बच्चा हमरे मान ला बैंक ना चली, हाँ। और हमरे मोबाइल में पैसा है, हाँ। अकाउंट जुड़ा बा, तो एका तू सब सही कह देबा, तो जितना तू बताए हा, हमरे समझ में सब आई गबा। हाँ, आई गया। तो हम अगर खेलब, हाँ। तो हम 1,50,000, 2 लाख जीत लेब, नहीं, 50,000 जीत लेब, ना? तड़प ही ऐसी है ना। ठीक है, ला बच्चा बनाए दे तू, तो फिर हम खेला करी। अब भौजी, जैसे बनवे का टीम हुआ है, देखा, ए पे तू अपन प्लेयर के ऊपर तू पैसा लगा सकत हो, टीम लगा सकत हो। और ई वाले पे तो का ड्रीम इलेवन पे टीम बना सकत हो। हाँ। एक अपन ओमे बनोबो 3 करोड़ जीत सकत हो अपन। हाँ, हाँ। ना? टीम के मतलब जौन टीम जीतत देखब, वही कहती लगाई दे। हमरे कुछ कुछ समझ में आवत है बच्चा बतिया। हाँ। तो फिर ले ले मोबाइल हम। समझ में आ गया ना? हाँ, हमरे फुल समझ में आ गया, इतना पढ़े लिखे। चलिए भौजी, फिर पैसा निकलवावे। नाही, अब पैसा का करब, चल के निकल, लाख 2 लाख खुद ये 10 लाख कमाई थी, तो उसे मिलब हम, ठीक? ठीक है। हाँ, जात है। अब तो हमका राजा बने के है। अरे, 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 अरे। आज बम्बई आ कलकत्ता के मैच रहे। हम राजा जीत गए, एकदम कोवा होइ गए फूल के। काहे न बच्चा लाख 2 लाख डेली जीते। अब अपने घरैया के लगे अब हम लगाउब फोन, अब अपने घरैया के हम बोलाए लेबै। अब डेली ऐसे लगाउब, चली 2 महीना तीन मैच। और अगर 50-50 हजार, लाख लाख, 2-2 लाख डेली जीते तो बहुत बड़ा बड़वार बन जाबे। अब पहले फोन लगाई तो हम बताई। हेलो, हाँ हो करेजा, हाँ, आज के याद तू चला आवा घरे। अरे का तोहका हम बताई, जौन आईपीएल मैच ना शुरू भवा, हाँ, तो जाना करेजा, अब तोहका हम सही बतावत ही। आज एक महीना से 500, 300, 200 डेली हार जात रहे। अच्छा। और आज 500 लगाए तो 50,000 जीते। यही बरे कहत है तुहू चला आवा, बढ़िया पढ़े लिखे अच्छे से हा, आ दुनहु जने खेलब त 1-1, 2-2 लाख डेली कमा। हाँ, तू आज के आजै गाड़ी पकड़ ला, बिहान पहुँच जाउब्या। हाँ, हाँ, आवा। आवा तहाँ हमरे करेजा, आ चली कुछ घरे के खाना पीना अच्छे से बनाए ली, पूरा साफ सफाई कइ ली। कल हैदराबाद कलकत्ता के लगाउब, अउ जिंदा पैसा लगाउब, लाख रुपया लगाउब, जे हमर सगेहत जीती। चली पहिले काम धंधा कइ लेई, खाना पीना सब पूरा बनाए के हम एकदम फुर्सत होइ गई यही। अब हमरे घरैया आवत हैं, हम सोचत ही कि 1 लाख न होए आज लगाइ देई हैदराबाद वाली टीम पे, आ लगाइ देई, उनके आवत ले हम 2 लाख रुपया जीत जाई, आ उनका देइ के है खुशखबरी, आ ताकि देखें तो एकदम खुश होइ जाए कि हाँ, तो इतना जीत गए। अब उनसे हम कहू सकी कि तू इतना 6 महीना में नहीं कमाना जितना हम 2 दिन में कमाने। अब चली तो इस घरे कुछ काम धंधा कइ लेई। क्या बताओ यार, एक साल हमको बाहर परदेश में हो गया रहते रहते, लेकिन ये गाँव का पूरा साला नक्शा ही बदल गया। जब मैंने गाँव परदेश गया था तो कच्चा घर था, अभी आ रहा हूँ पूरा पक्का बन गया, बड़ा उजड़ा पुजड़ा लग रहा है यार। क्या बताओ यार, कुछ समझ नहीं था साला भर कि हमारा देशवा ही परदेशवा ठीक लगता है। का हो? ए, ए, अरे उठबो, मनसेधु भाई खुश हो जाई, मौलरिया को। का करी हो? का भा, बताओ बस। का तोहसे बताई, इतना खुशी रहे, इतना खुशी रहे कि ऐसे फूला समात नहीं रहा है। का भा, हमरा ना तू दुखी हो गयो का? नहीं हो करेजा, दुखी नहीं रहे है। आज कलकत्ता हैदराबाद का मैच रहा है। हाँ। हम सोचे 1 लाख रुपया लगाई देई अपने, उनके आवत ले 2 लाख रुपया जीत जाबे। का बताई हो, उहो चला गवा। ई बताओ, हाँ। गाँड़ रगड़ा रगड़ा हुआँ खियाए जाता ही, तोका हम पैसा भेजत ही, तोका कलकत्ता, हैदराबाद, ई सब का बात है? ई सब कहाँ लगाए जाता है? जाना हो। हाँ, बोलबे तय। एक बात कही, हमार मनबे अत्ती से? अरे तो सारी जिंदगी हम मानत चलत, काहे ना मानब? आज इतनी बड़ी टीम यहाँ है कि कुछ कहा के नहीं। आज चलते गजोधर सेठ के लगे। हाँ, हुआँ का ले चली? अरे यार, 10 लाख रुपया ले ले और 10 लाख रुपया लगाई दे, सीधा 1 करोड़ पाई। अच्छा। तू रहा दे, हम उनके लगे कर्जा ले ना जाब, उतना हम खुद कमाए लेबे। अरे वो कमाए वाली बात दूसर है, आज बहुत बड़ी टीम यहाँ है। ए, रहा नहीं जाता। चला, चला हो। तड़प ही ऐसी है ना। क्या बताई, हम इतना पैसा कमा के भेजे, तनी हम कर्जा मांगी। अरे अबहिन जहाँ लगाया 10 लाख, तनिस देरी में 1 करोड़ रुपया आए जाई, गजोधर के मुड़े चल के पटक देगा। 1 करोड़ आ जाई? हाँ। चल फिर। चला। सेठ, सेठ। अरे कौन है भैया? सेठ हम है। अरे राम हो। राम राम। अरे राम राम बचवा, का हाल है? ठीक है सेठ, गर्मिया में काहे मरत, आप पंखवा चलाए लिया। अरे यार, बिजली के बिल ज्यादा आ जाए। अरे यार सेठ, तोहका कौन टेंशन पेंशन है? अरे यार, जानता है कि ये गांव का सेठ बहुत बड़ा सेठ है, जानता है, बहुत बड़ा जिम्मेदार आदमी है हम। जिम्मेदार तो हाँ सेठ, लेकिन हमका तो बड़ा कंजूस देखाता है, पंखा सामने खड़ा बा तो इसे लेता है यार। अरे यार, बहिनिया लाइटिये कट गए हैं। अच्छा यार। लाइट कट गया। साले तू। हाँ, हाँ। ठीक है फिर। बैठा बचवा, का हाल है? ठीक है सब। आ, कहाँ चला भैया तू? बताई सेठ, हम बतावत हई, हमका 10 लाख रुपया के बहुत जरूरत है। 10 लाख रुपया? हाँ सेठ। अरे दुल्हन, 10 लाख रुपया का करबो, कोनो काम है का? हाँ सेठ, बहुत जरूरी रहा, यही बरे ताबड़तोड़ आए हैं। ए बचवा। हाँ सेठ। अरे हम 10 लाख रुपया ऐसे कैसे दे दे यार? अरे कुछ माल पानी लाए है, गहना गुरिया? अच्छा। अरे सेठ, हम बतावत हई, हमरे कवन लड़का बच्चा है, इतना बड़ा मकान दुई तल्ला बनवाए है, अगर ना दे पाओ तो तू लई लिहा। इहो बतिया ठीक है कहत यह यार, मकनवो एक चौचा कहा। हाँ दुलहिन, बतिया सही कहत यह तू। हाँ, तो 10 लाख रुपया हम दे देत है, अगर पैसा ना वापस आए तो हम तोहार पूरा घर ले लेबै। हाँ, तू ले ले, हमरे कवन लड़का बच्चा है। अरे दादा हो, बड़ा दिक्कत है। ला, हम पैसा कौड़ी लेके छोड़ दी, हमार तिजोरी यही आता है। अच्छा, अच्छा, सेठ। 10 लाख रुपया है। हे लक्ष्मी, इतने से करोड़ आवे। ऐसे ना ल्या। और अभी तो रुको। हाँ, नहीं तो जानता है, सेठ बड़ा होशियार होत। आ, कहा तो है, साइन वाइन कुछ करौबे रौबे के, चले के जाबे 10 लाख रुपया। हमरे ही जेबा में अंगूठा लगाई दे। अरे यार, बतवा तू कैसे अनाप शनाप बोलत है भैया? अरे महाजन, तू जनता ही यहाँ, अब एहमे साइन का करवाउबे कि हम लेके जात है, नहीं करवाई ले। चला ठीक है, आओ कल परसों तो हम वहीं साइन मोहर करवा लेबे। ठीक है, ठीक है। अरे ठीक है बचवा, भरोसा करा करा यार, गजोधर सेठ एक जन नहीं है। आहा यार, गिन न पउआ, बहुत ढेर पैसा चला रहे। हाँ। अरे घरे कागजवा गजवा ले कब आउबो? सेठ, हम कल लेके आउब। चला ठीक है, चला फिर। ठीक है। सेठ, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। नमस्ते सेठ। नमस्कार दुलहिन, नमस्कार। कहत है सेठ बहुत VIP मकान है। यही घर है ना? हाँ, हाँ। चलन, जनबे नहीं करते। सेठ तो वहाँ लेकिन सोवत है। सेठ जयराम, जयराम। जयराम, जयराम। और काकू, का हाल है? ठीक है सेठ। बड़े दिन बाद देखाना यार, कहाँ गए? अरे सेठ, कहूँ का वो नहीं रहे, ऐसे ही घरे दुआरे खेती बाड़ी काम चल रहा है। बताओ, कैसे आए, हमें दुआरे आए क्या? अरे सेठ, हम बतावत हई, बताओ। हमके 15-20 लाख के बहुत जरूरत रहा। उसका दी मुर्गी कौन 15-20 लाख के रुपये बरे? का करबे ना पैसा? अरे बहुत जरूरत है सेठ, ई बरे आए हैं। बहुत, मतलब 25 लाख करीब हो गया। अरे 15 ही लाख दे दा। 15 लाख। आप कोई काम फाने हैं? हाँ, हाँ, कुछ काम है फाने हैं। तो हमका ही कब लौटी? 25 लाख रुपये मामूली पेड़ में नहीं फल हलाई, कब अरे मिली हमका? 2-3-4 दिन में तो का मान ला 16 लाख रुपया दिन में ब्याज देबे। वो तो ब्याज लगाना है, लगना ब्याज तो आज ले 16 लाख चालू ब्याज। हाँ, हाँ, एक दिन में हम, दूसरे दिन हम आपको वापस कर देबे। तो हमको कुछ लिखा पढ़ी साथ दे, कागज वागज का, गहने कुछ रखो, खेत बाड़ी घर का बताओ तब देना। अरे सेठ, तू जानत हया ना, हमरे लड़का ना बच्चा, खेत बाड़ी, घर दुआर, जनते या कितना VIP बा। अगर न दे पाओ तो सब तू ले लिहा। मतलब घर लिखा लिया? हाँ, सब ले लिहा। चलो मंजूर है, तुमका पैसे निकाल के। पानी वानी पी गए? नहीं सेठ। अच्छा, ठीक है। सेठवा बहुत अच्छा दिखाता है। अरे, घर और बढ़िया VIP बना है सेठ का। अरे, सेठ है ना। पैसा वाला सेठ है। टेंशन ले, अपनो सब सेठ हो जाओ। चला, ठीक है। हाँ, 2 दिन के अंदर हो। कहते हैं। हाँ, सेठ। यहाँ 10 लाख का 5 लाख ऑनलाइन करवा दी। ठीक है, कैश घर में नहीं रखी, जानता है जो सेठ, हमारे पास छोटकी मोबाइल है। अरे, हम बोल हाँ, हाँ, यहाँ से साले तू झूठ काहे बोलत है, चला। चला, ठीक है। चल भाई, अरे, ध्यान दे, हाँ, एक। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अरे राम हो, कौनो दिन के नाय भाई, तू बतावा यार, 15-20 लाख हो सेठवा से, 15-20 लाख हो सेठवा से, अरे साठन लाख रुपया निचकाए के लाई चुके, हमार सब विनाश होई गवा, कौनो दिन के नाय भाई हो, अब का करी? तोहरे चक्कर में बुझरो हम बर्बाद होइ गए। इतना इतना पैसा हम बहरे खुदे कमाए लेत रहे, लेकिन हियाँ तो पता नहीं कौन चक्कर में पड़ गया है। के चक्कर में ना पड़े, वही नदी गाड़ा है, जा गाड़ा हमका कहत भौजी, 500 लगउबू तो 20,000 जीतबू, 1000 लगउबू तो 10,000 जीतबू, ऐसे ऐसे हमका पहाड़ा पढ़ाई देत, नदी गाड़ा के सर्वनाश होई जाए। के आटे वो बताउबू पहले? अरे वही डगरिया है, जा गाड़ा। ए हो ए, ई आज 40 लाख अगर लगाउबे, तब एहमे 2 करोड़ देखावत है। तोहरे चक्कर गुजरा बे, इतना गवान है, अब फिर जाके यहाँ पर चाय लगावे जाना। राम रे, बार बार अखिया में मारत हया तू, कहाँ तही हो? ओन सेठ के लगे चलता गिरधारी लाल के लगे, तो 1 करोड़ सीधा लेते, अब बढ़िया तगड़ी टीम में लगौत्या, बाकी दोनों सेठ के दइउ देत्या पैसा, अच्छा खासा कमाई लेत्या। पहले सुन। हाँ। अब देश का हमका कहानी ना बता। हाँ। तोरे लड़का बच्चा अपने नहीं आए। हाँ। अब जहाँ हम रहत ही बहरे, चल आराम से वहीं रहा, वहीं खा पिया, वहीं पड़ा रहा, समझे कि नहीं? ई घरा वरा? घरा वरा छोड़ा जाए दे, एके मुँह ना देखा। सेठ अरे अइहैं तब? सेठ अइहैं देखा चाहिए। चला, आवा, चली। चला हुआँ आराम से रहबू, कम से कम दोनों प्राणी अपन खाब कमा पड़ा रहा। हाँ, चल आवा, चल। हियाँ तोरे चक्कर में हम खुदे बर्बाद होइ जात ही, बुलाए लिहू फालतू हमका ही। यस, आज 50,000 हमहू जीत गए। आज तो माहौल कुछ, आज तो हाँ। अरे यार, भौजी के हम सिखाए रहे यार, चली यार, देखिए उनके ही तनी साले तू। जीते होते हम 1-1.5 करोड़। चली आज मिली तो पहले उनके। चला जल्दी, नहीं जानता भाई, सेठवा लोग आए यहीं यहाँ। अरे चुप्पे चुप्पे बोला ना, इस कहूँ केहू बताई दे तो ताई घर देख ले हो। अरे मोरे घरा, इतनी घर छोड़ के जात ही, बड़ी मया लागत ही बा। चला, कहत ही, ए भैया हरे, ई आईपीएल के चक्कर में ना पड़्या, नहीं रोड से करोड़पति बन जाब्या, आ करोड़ से रोडपति बन जाब्या। चला, आवा चली। भैया गिरब चटुआ, अरे कहाँ गया भैया? अरे दुल्हन, अरे तो देखातो नहीं यार। कहाँ गया रे चिरंग चाटू? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी। ए भौजी। अरे दादा। कहाँ गए हो? ए, नहीं। भौजी से का काम तोर अर्जा के पहुँची आई है? हमारा बहुत काम अर्जा भौजी से। चल ले ले, तुम पूरा कर लिया। ए, गल्लर सेठ, जय राम। अरे जय राम, जय राम। और सेठ? चिरंग चाटू का करता, का चक्कर चलता है यार? अरे सेठ, कैसे हिये तू? अरे यार, का बताई, चिलम चटुआ 25 लाख रुपया लेगा। 25 लाख तो तोसे? हाँ। 26 लाख हमसे ले भाई, घर है कने ऊपर। अरे भाई, आईपीएल में भौजी के लगा 50 लाख का घाटा। साले तू। यही की वजह से भौजी गई निकल घर दुआर छोड़ के। हमहू निकल ली नहीं, हमहू ही पेला आई जाब। अच्छा। हाँ। अरे कहाँ जात हा तू? अरे बहुत जोश लागी। अरे जल्दी हो जा। अरे दादा। का यार? हम कहा थे चिलम चटुआ ससुर कहाँ घुस गए? घुस नहीं, हम ताला दीन है, कहाँ गए लेके? अरे यार का बताई, ये हमरे नाम का कि का है, का हम खुद के ले लेके? ये हमका घर दुआर सब कहा खेत तक लाई रहा से 25 लाख। अरे यार हमका पूरा कागज दे यार। भैया कानून साथ में आ गया। कानून के साथ में नहीं जानता, पहले हमरे किया कर रही है यार 25 लाख। हमरे किया पहले ले ले नहीं। हाँ। ये बतावा। बोला। अरे यार 25 लाख हमसे ले, तू करेस का? अरे यार 25 लाख तोसे ले, 26 लाख हमसे ले, ई पैसवा लगाए तो कहाँ लगाए? ऐसा करा, आवा चली, कौनो खेते बाड़ी में गए होई, ओका हेरी नहीं, वो अपने खेतवा में होई। हाँ, देखा, आ चली। चला, हाँ, चला।